खांसी जुकाम बा कोरोना के लक्षण। अरे, ई बतावा, तू यहाँ आके तू गाना गावा बैठी हो? त तू का टपक परू बूढ़ा? अरे, चला धान पसोरे के बात आई है, चाउर पछोरे के बात आई। अरे, त बूढ़ पुरनिया हऊ, तू के था बिन हऊ, जा पछोर ही आवा ना। यहाँ से देखा तो खांसी सर्दी धरे बा ना, त तू ऐसे ऐसे बन के ऐसे आके बैठ जाओ, और तूने केला के खाए हैं। हे अम्मा हो, ऐसन हो ना, गर्दा वाला कमवा कम करी थे, हमरा सर्दी हो जाता। अरे, तो हमरो सर्दी होई के बा। अरे, तू बूढ़ पुरनिया हऊ, टपक जाबू, कौन से बड़ी बात हो जाए? अरे, ई कैसे बोलत हऊ? टपक अरे नहीं, नहीं, हाँ, शुभ शुभ बोले चाहे, शुभ शुभ। तो शुभ बोला ही ना, तोहार मम्मी ना सिखाए हैं। नहीं, नहीं सिखाए रहे, हमार मम्मी बहुत कुछ सिखाए हैं। अरे, तो ऐसे कैसे कह दो? सिखाए तुम आके बतावा, घर दुआर छोड़ के तू आके यहाँ बैठी आओ कपड़ी में। अरे, हमें बड़ा नीक लागत रहा, हम क्या बैठा था, एक आखिर गाना गाए, तो तू टपक पड़ू, गायू ना। अच्छा, चला, ये चाउर पछोर, धान पछोरे के बाद, चिउरा कुटावे के बाद। ए अम्मा, एक बात बताई, तो नेवन न लागे। का होए पछोर के? बिट्टी की खिचड़ी जाए। बिट्टी की खिचड़ी जाए, मतलब हमारे नंदे की खिचड़ी जाए ना? हाँ, हाँ। तो तोहार बिटिया है, तू करा। अरे देखा तो हमरे सर्दी जुकाम देखा, हम कुछ करम ना, कहबो तो 1 किलो गट्टा मंगा दे देबी ना। बाकी हम कुछ देब ना। तू सोझे मनबे नहीं करबो। तू सोझे के मनइये नाहीं हऊ। सोझे के मनइये नाहीं है, तो जानत हो, ई कुल करे नाहीं है, बड़वारे बाप बिटिया है, तो हम चलब अब कभो नाहीं किया, त आज चलब हम धान ऐसे ऐसे रगड़े, पछोरे। वहाँ जाते अपने बेटवा बोला कि आओ, हे अम्मा, उनसे जिन कहू। हाँ। वो लाल हो जाई हैं। तब चला इहे पछोरा। हमरे ना जांगर बना। तब ठीक बा। तब समझावत है। अगर तू झगड़ा लड़ाऊ तो फिर तू जाने रहू। झगड़ा का के लड़ाई, हाँ। जा बताए दो, हम इतना मानत हन, कुछ कहबे नहीं करिए। जा कही जा। वैसे हमार सैया ना हमें बहुत मानत है ना, कुछ बात कहा ना, कबो मेरे ऊपर फिर से नहीं हो। अच्छा तो कहीं नहीं, ऐसे नहीं, ऐसे। बूढ़ा कितनो भड़कई हो, भड़कई वाला है नहीं। जा बतावा, जा। चलिए देखी, चुनमुना मेहरारू मन है, बहुत हंसत बोलत है। देखी कहाँ बाटे। कहाँ जात है भैया? का भाई? कहाँ जात है तो? का भाई? अरे पुजवा कहाँ बा? कतौ बैठी होई। अरे भैया, तो का बताए, तनी जगह चोटकिन बाटे ना, कि कहे के बाद न गई, वहाँ केरवक पेड़वक लगा बैठी बा। जगह चोटी कैसे कहा था? अरे, और का कही है, जगह चोटी तो है ये है। कुछ काम धाम न हो, बैठी होए। अरे भैया, दुल्हन हउआ तो घर में का बैठे चाहे, नहीं गई घर बाहरे बैठी बैठे है। एकांत घर बनवाए, का करे आखिर? तू ऐसा ओकर जगह चोटी के ऐसा तू भलाई करबा? कौनो काम बा का? अरे काहे ना काम बा? चाउर पछोरे के बा, धान ओसावे पछोरे के बा, खिचड़िया जाए कि न जाए बिटियो से? जाए, जाए। हाँ, तब गए काहे है? तू हमसे कहता हम कुछ न करब, हम बड़े बाप की बेटी है। अच्छा? जब ऐसे से बोलत भैया तो का करी बतावा? इतनी बड़ी जगह चोटी हुआ बाटे हो। अब देखा, हम बोल नाहीं पावत है, अब गटई मा धइले है, चला पूछा ही है। पूछे तो थोड़ा वहाँ लगाए थोड़े, घबराई ही जिनो। चला पूछे। रास्ते में काम बिगाड़ दे तू। बगिया लागल बा चिरैया तनी उड़ई दना नदी। बचपन में गजब गाना गावत रहे, लेकिन बुढ़िया हमार गई झगड़ा लड़ावे। पति देव आज हमार जहाँ गुस्साने ना, जहाँ मीठ मीठ बोले तो जनता ही है। हे जगह चोटिन है। ये क्या बैठी है? कैसन जगह चोटिन कह दिया हो? माई तो कहा थी जगह चोटिन है, आज बाग में बैठी है वो। ई ना तोहार माई कहीं तो हो कह देबा कि कौनो बात तो नाई भाई। माई कुछ कहे तो है? ऐसन हम ना बाहरे आए ना, बहुत नीक लागत रहा। खिचड़ी मौसम आई के बाटे। कुल बतिया बताए दिन का बूढ़ा। हाँ? खिचड़ी सीजन I के बाटे, तुम्हें पता हो चाहे। जब तक घरे बूढ़ वृद्ध के बात ना मनबू, सुखी न रहबू, आई हो तू बागी हवा ले। तो काऊ हम नाई माने तोहरे माई के बात? खिचड़ी जाए? हम तो कहत रही ये साल रहा त खिचड़ी दे के। क्यों मर जेबो का? अरे मरई तबे, अभी जानत ना, ई कुल अब धीरे धीरे ना, ई पुरनियम सब करत रहे ना, एके में ना, ई खिचड़ी के लेप दे कुल खतम हो जाई, रवाज चला जात बा धीरे धीरे। ऐसा कुछ होत ना है, जौन परंपरा बा, ओकर निभावा वैसे, समझू? हम तो कहत रहे ना, हम देबे करे, जिन हमरे घरे केहू लइके अउबे करे। अब हमें समझ में आई गए, तोहरे नैहर आए वाला मान आए, इन तो लेखा तू का कर देई हम? हे, हमरे नैहर के ऊपर जिन जाए, ऐसे समझा भाई, हम फोन करी, हमार भैया एक ट्रक लिए गिराई देई हैं। अबे तुहिन कहो ना। अरे तू कहावत कहे है कि मतलब तोहरे बहिन के, एकर कहावत के मतलब इहे भा कि तोहरे बहिनी और खिचड़ी न जाए। न जाए। न जाए। तो हमरे ससुर से खिचड़ी न आए। हमरे नैहर से आवे और चाहे जिन आवे, और जवन आज पलट के चढ़ गया तो हमरे नैहर से खिचड़ी न आए, दोबारा हमरे नैहर के ऊपर चढ़ा जिन। आई, आई है ना, इस लौटावे ले जा, जहाँ तोहार बहिन वहाँ पहुँचा दे। जहाँ उनकर बहिन रहे, तहाँ तू कैसे लौटा सकत हमरे भाई को? देखू ना। देखा? देखा, जब लइके आवत हन ना। हमार भई अइसन तइसन नाहीं हैं, अहीं घर में घस जाइहैं, समझा? देखब ना फिर, हाँ। चाल और घर उठा, तो बाहर में सुना पहले, गदा गदा के हो, ना कस जरा चुमर के ना है पहले। माई कुछ कहे से? पता नहीं, ध्यान नहीं दिए, का कही ना। हाँ, कही ना। का पता कहीं गुस्सा जाए, इतने अच्छे से रहत हैं। हे, अम्मा कही ना, अम्मा हो। जाए कि तू मार के चावल फटाक से बनावा, धोवा धावा ओका। इतना नीक हमार हाथ में कबो ई कुल किए ना आई है ना। माई से अपने कहीं कहीं आवे। खाए हो? इहो कहे तू कहूँ खाए ना आए है। नहीं खाए है, खाई तो रोजे खाई, तो वही खाई का आए है। बिना किए खाबू? माई करी तहन ना। माई मर जाए तब? मर जाई तो मर जाई, उ तो सब मर जाए। घबराओ जिन, अगर अपने खेड़ी ना जाने, माई मरू जाए, तो तुम्हें समझ में आ जाए खुदे। अगर हमार बूढ़ा मर जाई, मेरे घर कमवा के करे? हे, नाही, हम तो कहत रहे, जा तू खिचड़ी दई आवा। उठा, तुरंत जा, चावल बनावा, धोवा धावा, पिसावा ओका, खिचड़ी बनावा। के अपमान ना करे चाहे, खिचड़ी वैसे दे चाहे। अच्छा, हम तो कहत है ना, बहिनी बिटिया के सब कहत है, अपमान न करे, जितना ले दो उतना पुण्य मिलत है ना। ई का करे हम कही, हम तोहे खुदे सिखाई देबे की। नहीं, एक जौन हउ तोहार बड़की माई नाहीं है, वही में बताए रहीन कि बहिनी बिटिया खिचड़ी देहे से अब और धन बढ़त है, घटत नाहीं, केहू दान पुण्य कई। तोहार हम कब्बे सोचत रहे कि तोहार भैया खिचड़ी लेके आई हैं, जब ही दोबारा लौटाओ उन्हें लेके ना, तो तोहार आँख खुल जाए खुदे। नाही भाई, लौटावा जिन, तू अच्छा हया, हम चलत हई चाउर बीन पर छोड़ देबई, एक बोरा चाउर और आज तो लड़को ढूंढा का बान्हब, घरे बजारे में कुल मिलबे करत है, ये जौन एक आध दुई बोरा देख हो जाए दैया। हाँ, चला तो बनाओ उठ के। वैसे तोहर माइयो खुश रही, हमहू खुश रहबई, सब खुश रही ना। माई खुश रहे तो हम अपने आप खुश रहब। और अगर तू खुश रहबा तो हम खुश रहब। हाँ, तो पहले माई खुश करा फिर। हाँ, तू सही, इहे बात ये कहे ना, तोहई जवन झंझटिया होत, इसी पहिले मैं समझाई देब करता, पहिले समझौबे नहीं करता। जितना ठुकरवा मारत हूँ, उहे ठुकरवा हम तोहई पहिले दे ही चाहित है। नहीं तो देखा, हमरे नैहरे में ना, अब हम अकेले रहे, दुलारे के रहे, हमें केहू ज्यादा काम धाम नहीं करवाए, समझ में नहीं आवत। अब जइसे जब भाई बताया ना, हमरे बहुत समझ में आई गया कि घर परिवार ऐसे चलत है। तो अच्छा कि हम समझ गया हूँ। हाँ। नहीं जौन ठोकर मारी थे ना, साल भर तो रोतू वहाँ। नहीं, हम कबो ना रोए, तब कहाँ रोई? चलो, तब उठो बनाओ। चला, चला, चली, चला। हम कहत रहे ना कि चला, हम बजरिया दू ठे साड़ियो बिट्टी बिन ले ले। हाँ, तो पहले चला, हम सामने धूप भा बाटे, और पहले ओके सुखवाए दे। मेकअप सामानियो ले ले। मेकअप लियो बाद में, पहले चला काम करे। और वहीं लागे एक अपनो के लहंगवा ले ले भाई। हाँ, चला। चला, चला भाई, बहुत नेक बात बताया।